झुलनिया तर दबाई के, झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मरि गइले झुलनिया तर दबाई के। झुलनिया तर दबाई के, झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मरि गइले झुलनिया तर दबाई के। अरे हे चमेलिया के बप्पा, चमेलिया के बप्पा हो। झुलनिया तर दबाई के, झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मरि गइले झुलनिया तर दबाई के। चमेलिया के बप्पा, हे चमेलिया के बप्पा, अरे हे चमेलिया के बप्पा। अरे भगवान, कवन आफत आइ गे दादा, हमार मेहररुआ दौरी भागी चली आवत बिया। अरे हे चमेलिया के बप्पा, चमेलिया के बप्पा हो। अरे महारानी, रुकबू कि हमरे कपरवा पे चढ़ी जाबू? अरे रामू, अरे बापा रे, घर से दौड़ता आवत है, राही में एक्को मिनट नाय रुकेन है। अरे बापा रे, का बताई चमेली के बप्पा, चड़कीला कुकुरवा दौड़ाई ले रहा। अरे राम हो, अरे दादा हो, जौन मियाँ दौड़त भागी आवत है, बच गए, नाय हबक लेहे होत है। अरे दादा रे, सांस फूले लाग। का रे चमेलिया के माई, यतनी बड़ी कवन आफत आइ गए, तै मारे एकदम हफरौ डफरौ भागी चली आवत है, कुकुरवा तोहका पछुआइ लिहे यहाँ। अरे चमेलिया के बापा, बतिये अइसन बाटे। अरे राम हो, अरे चमेलिया के बापा, बहुत जरूरी बात बा। हाँ, कुल काम धंधा छोड़ के भाग के आवत है। हाँ। अरे तो बतिया का बा, कुछ बतउबू? का बात बा? कवन आफत आइ गए, कवन बवंडर आइ गा दादा? अरे चमेलिया के बापा, इतना जरूरी बात बा, इतना जरूरी बात बा, तुमसे का बताई? एकदम जैसे सुनन तैसे हमरे एकदम छनछनी पकड़ लिहिस, दौड़ता ही भाग्यन। अरे कुकुरिया, अब बताउबू सोझे सोझे बतिया का बा कि हमार बीपी बढ़ाउबू? अरे हे चमेलिया के बापा, जानत हया, बड़की जीजी के तबीयत बहुत खराब बाटे, एकदम खटिया पे लोटतिया है, बहुत तेज परेशानी है। अरे कुकुरिया, इतनी टेंशन वाली बात तैं बतावत है, तो इतना खुश काहे है? जे इतना समझदार तू होते उछिन्नी गाड़ू, तब खेत ना गोड़त होते अब तक। राजा बन के होते राजा। ई तो जनते है कि बड़कऊ नाय है, कइहन खतम होइ गए। और जीजी के लड़का बच्चा को हइये नाय है। यखा के नाय जानत बा मलकिन, यखा पूरा गउँवा जानत बा। ए उछिन्नी गाड़ू, पूरे गउँवा से कौन मतलब बा? मतलब तो हमसे तुमसे बा। मतलब हम तोर बतिया समझत नाय है मलकिनिया। तू रहबा गोबर गणेश उछिन्नी गाड़ू। सुना, जीजी अकेले हैं, ना उनके लड़का, ना बच्चा, ना मनसेधू। हाँ। हाँ का उछिन्नी गाड़ू, सुना, 5 बीघा खेत बा उनके हिस्सा मा, और इतना बड़ा घर दुआर बाटे। अगर यही उमर मा जीजी के सेवा पाती कइ दिया जाए बीमारी मा, तो अब कुल खेतवा वतवा अपने सबके नाव लिखि देइहैं जीजी, अब घरौ लिखि देइहैं, अपने सब माला माल होइ जावा जाए। घुसी हमार बतिया दिमकवा मा कि ना अबहीं? अरे हाँ मलकिनिया, तैं तो बड़े पते के बात कहिस, ई बतिया सही कहत है। अब वैसे भी भौजी कहाँ ज्यादा दिन तक जीबे करिहैं, बहुत जीहैं, 8-10 साल जीहैं। उछिन्नी गाड़ू, नाही तो बीमार यहाँ खटिया लाग यहाँ, उनका कौनो भरोसा बा कब चली जाए? लागत है उनके कौनो भयंकर बीमारी धइले है बाटे, खटिया दिना भर परी रहत हिन। हम तो कहत हई चला अपने दोनों जने वैसे झूठे मानी सेवा पाती कइ दिया जाए, नीके बेकारे, ज्यादा रुपया ना खर्चा करा जाए, काहे से बचिहैं तो हइये ना, पैसा फूके कौन फायदा? हाँ, सही कहत हऊ मलकिन। हाँ, तो उछिन्नी गाड़ू, अब छोड़ा ई खेत गोत गोड़ब। अब सुना, एक आध महीना में जीजी काम तमाम होइ जाए, ओकरे बाद 5 बीघा उनके वाला, 5 बीघा अपने सबके वाला, कुल 10 बीघा इकट्ठा होइ जाए, कुल इकट्ठा जोताई लिहा, फिर धान बैठवाई दिहा। हाँ रे मलकिनिया, सही कहत है। 5 बीघा खेत बोवत रहन, तब आधे खात रहे, खाए के ताई धरत रहन, आधे बेच दियत रहन। अब 10 बीघा होइ जाए, तब खाए भर का धइ लिया जाए, बाकी बेच दिया जाए। हर साल इहे तो 1.5-2 लाख रुपया जमा होए। अरे अपने सब तो एकदम माला माल होइ जाबे। और का, अब वही घर बनवाए ना है, जीजी वाला हिस्सा मिल जाए, अपना वाला, फिर वही लागे पैसा आए, बढ़िया खेत कुल घर तुरवाए के, अब बढ़िया महल बनवावा जाए, अब बढ़िया ठाट से अपन लड़िका रहिहैं। अरे मलकिन, बहुत सही दिमाग लगायू। चला फिर छोड़ा ई खेत वेत, अपन ऐसे परती पारा रहाई दिया। और का, जब रुपया आए तब खेती बाड़ी करे के जरूरत ही ना रहे। चला चला। अरे अपना तो रहता है बस यही सपना, राम नाम जपना पराया माल अपना। अरे राम नाम जपना पराया माल अपना, अपना तो रहता है बस यही सपना, राम नाम जपना पराया माल अपना। अब तो माला माल हो जाएंगे। गांव भर में हमार मुकाबला न केहू कर पाए, सबसे बड़ मनई हम ही बन जाबे। आह, अरे राम हो, आह, अरे माई हो, अरे दादा हो, आह, अरे राम हो, लागत बा जियरा निखरी जाए। आह, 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 आह। आह, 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 अरे राम हो, आह, अरे राम हो, लागत बा जियरा निकर जाए, अब ना बचबे। अरे मलकिन, लागत बा फुरे भौजी जो बहुत सीरियस ही है, इनका काम जल्दी तमाम होए। चला इसे टेम्पररी सुई दवाई कराई दिया जाए और बढ़िया खेत वेत फिर लिखाई लिया जाए। अरे चल बाबू निगाड़ू, चला जल्दी, जल्दी चला, लग जा कामे में। भौजी, ए भौजी, अरे भौजी, तुमका का होई गवा? इतना ज्यादा कैसे परेशान होई गई? जाए हमार जीजी, तुमका इतना परेशानी बाटे, और हम यही बगलिए है, एक्का दाएं बताई ना, एक्का दाएं फोनवा करे होतू जीजी, हम आधी रतिया आए के फाटी परी। अरे छोटका, हाँ, हाँ, कलिहा नीक सूगी रहन, कलिहा संजवा से तबियतिया खराब भय, हम ना जानत रहन इतना परेशान होई जाबे। आय, अरे राम हो, लागत बा जैसे जियरा निकल जाए बहिनी। अरे जीजी, कैसन बात करती है? हाँ, बतावा भला, हाँ, हमरे सबके रहते तोहार जान ऐसे चली जाए, ऐसा ना हो सका जीजी। हाँ भौजी, तू भले ना हमरे सबका आपन समझत हुआ, लेकिन हमरे सब तुमका एकदम जीव से ज्यादा मानी थी भौजी। अगर तुमका कुछ होई जाए भौजी, तो हमरे सब जीते जी मरी जावे। हाँ जीजी, जितना तो हम अपने माई दादा के ना मोहाई, वसे ज्यादा तुमका मोहाई थी जीजी। यक्का अखरवा तू बताए होतू भौजी, तो तुमका हम बड़े से बड़े डॉक्टर के लगे ले जाके दिखाई थी और तुम्हें ठीक कराई थी। अरे चमेली के बापा, देर काहे के है यहाँ? चला, गाड़ी बैठावा जीजी का और लई चला कौनो बड़े अस्पताल में देखावा। अरे नाही छोटकी, अब हम कहूँ ना जाबे, हमार तबीयत बहुत खराब बा, अब हमार मरे वाली समय आइ गए बा। अरे बहिनी, रहे दिया हमका कहूँ लई जाए का। अरे जीजी, कह दिहू ना वह पराए वाली बात। अरे जीजी, हमरे सब आपन हुई, तोहार सगे देवरान हुई, तो जीजी ऐसे थोड़ा तुमका कल जाई दिया भाई। अच्छा है जी, जब जीजी जाए के नाय तैयार हैं, तो तू एक काम करा, कौनो डॉक्टर का यहीं बुलवाई लिया, यहीं दवाइया ववाइया कराई दिया जाए जीजी का। चमेली के माई, सही कहा था, यहीं डॉक्टर का बुलाई लिया था और यहीं चेक करवाई के और बढ़िया से दवाई ले दिया था भौजी की। तो खड़ा का होया, जाते नहीं, जल्दी करा जल्दी, हमार जीजी बहुत परेशान है। ठीक बा मलकिन, तू भौजी के संभारा, हम जात हई तुरंत डॉक्टर का बुलवाऊ फोनवा कई के। भाग तो है उठी निगाड़ो, लेकिन इनका दिमाग ना काम करता है। अरे हे चमेली बापा, सुना ता? का बा मलकिन, अब का भइगा? कहा थई जात तो हया, उछिन्नी गाड़ू बहुत उछरा ना, ना मारे खुशी में जाए के बहुत बड़ा डॉक्टर पकड़ी लावा और धई के चार दे हना के लिए। का रे मलकिनिया, कौनो बड़ा डॉक्टर रहिए तब ना भौजी ठीक है, लज्जू पंजू डॉक्टर ना हो तो आराम ना हो। तुमका भगवती माई पकड़ लिए, यह तो कहीं तोहार दिमागवा ना काम करत, का करबा नीक के दवाई कराई के, ऐसे टेम्पररी दवाई करावा, जबने जल्दी और जल्दी मरी जाए। दवाई पैसा में जौन रुपया खर्चा होए के रहे, वो बची जाए और जल्दी से कुल प्रॉपर्टी अपने सबके नाम होई जाए। ऐसन बात बा का मलकिन? नहीं तो का उछिन्नी गाड़ू, जाए ही कहूँ चौराहा पर से कौनो झोला छाप डॉक्टर का बुलाई लावा, और वैसे आज टेम्पररी दवाई दे दिए, तिनची आराम हो जाए, वैसे जल्दी मर जाती, छुट्टी मिल जाता। ठीक बा मलकिनिया, हम समझ गए, जात है फिर। हमारी जिज्जी, ई आपन कवन हलिया बनाई ले है बाटी जिज्जी, यक्कौ दाही नाही बतायु। अरे हमार जिज्जी, हे जिज्जी, लावा गोड़वा मीन the जिज्जी, बहुत पिरात होए, लावा जिज्जी मीन the. अरे बहिनी, गोड़वा ओड़वा नाही पिरात बा, इहे धुकधुकिया पिरात बा, लागत बा वैसे जैसे बहिनी जियरा अंगिरिया जात बा हमार। हाँ, हाँ, हाँ। अरे हमार जिज्जी, लावा सिनवा तोहार मीन the, Sinwa दबाई दी जिज्जी, तुहे बहुत परेशानी बा। अरे राम हो, अरे माई हो, हाय, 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 हाय। परेशान न हुआ जिज्जी, चमेली के बप्पा गा है डॉक्टर का बुलावे। अबे डॉक्टर आई है, चेक कई के बढ़िया दवाई दे दे है, तुहे आराम हो जाए जिज्जी, ठिकाई जाबू। छोटकी, लागत बा हम बचबै ना, का करे झूठे डॉक्टर का बुलावे लागियो, सुई दवाई, पैसा खर्चा करे के ताई। जाए हमार जिज्जी, का पैसवा तुमसे ज्यादा महंग बा? तुमसे ज्यादा महंग नाई ना जिज्जी। पैसवा हमार चाहे जितना खर्चा हो जाए जिज्जी, हम पैसवा ना दिया खाब, हम तोहार सुइया दवाइया कराउब हमार जिज्जी। अरे बहिनी, जब नाई मानती है तो फिर कराए दिया, और का कही। आवा डॉक्टर साहब, आवा, आवा जल्दी, जल्दी चेक करा, हमरे भौजी का बहुत परेशानी बा। आवा डॉक्टर साहब, चेक करा जल्दी। का भा डॉक्टर साहब, ज्यादा परेशानी बा का हमरे जिज्जी का? अरे भाई रुको, चेक तो करने दो। का भा डॉक्टर साहब, कुछ पता चला? अरे आओ इधर। हाँ डॉक्टर साहब, बतावें, का भा बा हमरे भौजी? हाँ हाँ, इनको बहुत ज्यादा प्रॉब्लम है, इनका हार्ट नहीं काम कर रहा है। जल्दी से जल्दी इनको किसी बड़े हॉस्पिटल में लेके जाओ, दिखाओ। अरे डॉक्टर साहब, कहाँ बड़े अस्पताल में ले जाई देखावे तुरंत? एक काम करा, चेक तो कइन लिहे हा, तू ही कौनो दवाई दे दिए, थोड़ा थारा आराम हो जाए। वैसे दवा तो हम दे देंगे, लेकिन थोड़ी देर आराम रहेगा, उसके बाद फिर से तबीयत खराब हो जाएगी। का भा डॉक्टर साहब, दवाइया दे दिया आप। ठीक है, दवा तो दे ही देंगे, लेकिन इनको किसी अच्छे हॉस्पिटल में, बढ़िया हॉस्पिटल में ले जाकर एडमिट कराओ, इनका अच्छे से इलाज कराओ, वरना ये बचेंगी नहीं। कहाँ हम चाहती नहीं ये मोटका बचाए, हम तो सोचा था कि कितनी जल्दी ट्यां हो जाए। डॉक्टर साहब, हमार कहे के मतलब ई बा कि दुई चार खुराक दवाइया इनका दे दिया खवाई, तिनची आराम होए, ओकरे बाद तो फिर कहूँ बड़े अस्पताल में लेके जाबे। अच्छा ठीक है, चलो हम मेडिकल से इनको दवा दे देते हैं, ला के खिला दो। लेकिन सुनो, ज्यादा लेट मत करना है, जल्दी से जल्दी इनको कहीं एडमिट करो, वरना ज्यादा दिन नहीं बचेंगी। ठीक बा डॉक्टर साहब, ठीक बाटे, आप जाए पहले दवाइया दिए। मालकिन, तू भौजी के ध्यान रखा, हम जाते दवाई लेके आउब फट दे। ठीक बा जी, जा जल्दी लेके आवा दवाइया। बढ़िया इलाज कराए दियब, तब तो मोटकी वैसे 15-20 साल की ताई और अमर होई जाए, जल्दी मरबई न करे। तब काहे हम इनका बढ़िया इलाज करउबई करब, हम तो चाहता है जल्दी से दुनिया छोड़ के जाए, हम फैलहरे रही, बढ़िया हमार खेत 10 बीघा होई जाए, घर दुआर फैलहरे होई जाए। इतना बहुत जी लिहिन, न इनके आगे लड़िका न पीछे मनसेधू, का करिहें ज्यादा दिन जी के। अरे राम हो, आय, आय, आह, आह, आह। अरे जीजी, परेशान जिन हुआ, धीरज धरा, थोड़ी देर धीरज धरा जीजी। गा हैं हमरे चमेली के बप्पा, देखा डॉक्टर बलवाए के तुहें चेक कराइन, अब गा हैं दवाई ले आवे, दवाइया ले आवे तुहें खवाई जीजी। ए हमार जीजी, तू पर टेंशन ना लिया, हमरे सब हई तुहें देखे ताई, जेतना हमरे सबसे होई से परे बढ़िया से बढ़िया तोहार इलाज कराउब, बड़ा से बड़ा डॉक्टर का देखाउब, लेकिन तुहें ठीक कराए के छोड़ब हमार जीजी। चमेली के माई, या चमेली के माई, हना लिया दवाई ले आयन, खवावा फट से हमरे भौजी का। अरे चमेली बप्पा, ले आया दवाइया, लावा, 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 जल्दी खवाई अपने जीजी का। हमार जीजी कब से कहरती हैं। अरे राम हो, अरे माई हो, हाय, हाय। खा भौजी, खा दवाइया, दवाइया खा, अबे आराम होए। टेंशन ना ले भौजी, जबले तोर देवर जिंदा बाटे, तबले तहका कौनो टेंशन लिए के जरूरत ही नाई ना, तो परेशान ना हो। आ करा जीजी, आ करा, मुँह खोला, दवाई खवाई। ए, ए, हाँ, हाँ, ए, ए, हाँ, हाँ, घुट लिया जीजी, घुट लिया। हाँ, अब दवाई खवाई दिहन जीजी, अब आराम होई जाए। अब चला वलर जा जीजी, वलर जा, वलारा चमेली बप्पा, वलारा, संभाल के वलारिया, कहूँ चोट ना लग जाए हमरे जीजी के। अरे माई हो, अरे माई हो, अरे बहिनी, हमरे दुखे में तोहरे दूनो जने आए के हमार दवाई करावत हया। बहुत नीक हया तोहरे दूनो जने, बहुत अच्छा हया। भगवान तोहरे दूनो जने के हमेशा सुखी रखें। ए हमार जीजी, तोहरी ताई हमार जान हाजिर बाटे। भला देवरानी होई, एतना न करब जीजी तो कवन फायदा? वलारा हो चमेली बप्पा, वलारा संभाल के, आराम करे हमार जीजी। अरे चमेली बप्पा, बड़ी जल्दी असर कई दिहिस दवाइया। अरे मालकिन, कुल गोलिया के सथवा एक ठो नींद वाली गोलिया लइ लिहे रहन, वही मिलाए के खवाए दिहन। अब ये आराम से सोइहैं। बहुत बढ़िया, बहुत अच्छा काम। आज पहली बार बिना हमरे कहे तू अच्छा काम करे है। आराम से सोइहैं और जब उठिहैं तो सोचिहैं कि बढ़िया दवाई अपने सब कराए रहन, इनका आराम होइगा रहा। हाँ, अब इनका सोवे दिया, चला हाली हाली काम धंधा कइ लिया घर का, और ओकरे बाद फिर इनके सेवा में जुटी जा। हाँ मालिक, एकदम बिल्कुल, बिल्कुल तिनचौ लापरवाही ना करे के बा, एकदम इनके लगही लगही रहे के बाटे, करे के ना है कुछ, बस खाली टेम्पररी, खाली इनके लगे लगे रहे के बाटे और टेम्पररी ऐसे करे के बा, समझत है ना बतिया हमार? अरे हाँ, हाँ मालकिन, समझ गए। तू मैना खान पढ़ाई दी, हम तोता खान पढ़ ही लिहन। काफी समझदार होइ गया। चला अब। कहो हे मालिक, दवाई तो खवाई दिया गा जीजी का, थोड़ा बहुत आराम होइ गवा बा। अब सुना, एक काम और करा। कवन काम मालकिन? वैसे तो हम गाँव भर में जनाए देहे ही सबका कि हमार दीदी परेशान है, हमार जीजी परेशान है और हमरे सब सुई दवाई करावत है। तवने गाँव देश का मनई तो जाने कि अपने सब लाग है इनके सेवा पाती में। हाँ, हाँ, मालकिन, सही काम कर। अरे उछिन्नी गाड़ू, हमरन भरोसा ना रहा करा, तुहू कुछ करा, तुहू अपने हिते मिते में जे मिले यार दोस्त, गाँव देश का मनई, बूढ़ बुजुर्ग, हमजोली, चाहे जे मिले वसे चर्चा कई दिया किहा कि हमार भौजी परेशान है, हम सुई दवाई करावत है। सबसे चर्चा किहे रहबा तो सब जानत रहिहैं और सब जनिहैं तबे काम बने कि देखा फलाने फलाने के मेहरारू इनका सेवा पाती किहे हैं। तब चार मनई जीजी से कहिहैं कि ये सब सुई दवाई तोहार कराइन, तोहार सेवा पाती करिन, ये नहीं कि हिस्सा हंसिया अपन लिख दिया। समझत है कि नहीं समझत है हमार बती? अरे कहे जा मालकिन, कहे जा, हम एकदम बहुत बढ़िया से समझत है। हाँ, तो उहै कहत है। अब सुना, मान लिया दवाई पाती तो लइ आयन। अब एक काम करा ना, तू चला जा बाजारी, और बाजारी से तनका फल फ्रूट खरीद लावा। पहले तू बाजारी से फल लइके आवा, हम एहरी अब्बे गाँव भर के मेहरारून का जनाए है, सब औतिन होइहैं, अब्बे सब इकट्ठा होइहैं, तो सबके सामने हम जीजी का फल फ्रूट खवाउब, तौने सब जाने कि ये दोनों परानी जीजी खूब सेवा करत हैं, खूब ध्यान रखत हैं। समझत है कि नहीं? अरे कहे जा मालकिन, कहे जा, हम एकदम समझत हई। हाँ, और सुना, उछिन्नी गाड़ू बहुत ज्यादा उड़ाई ना लाग्या। नाहीं तू का हम फल लावे का कह दिहन, तू जाके पूरी बजरिया खरीद लावा, कुल रुपया फूंक दिया हमार। अरे तो मालकिन, फला खरीदब तो पैसा खर्चे होए ना। कौनो जरूरी ना है ना ज्यादा पैसा खर्चा करे का। एक काम किहा, दुकानी पे जाया फले के, और देखे हमें जवन सबसे सस्ता फल रहे, वह खरीद के लेके आया। मालकिन, ये महंगाई के जमाना मा फल फ्रूट बहुत महंग बाटे, सस्ता तुहें कहाँ से मिल जाए? यह तो कही थी तोहरे पास दिमाग नाई ना, तबे तुहे हरदम हरदम हम दिमाग दिया करी थी। सुना पहिले, फल के दुकानी पे जाबा, त बढ़िया बढ़िया फल ऊपर धरा रहत है, और जवन सरा घुला रहत है, जवन छाटा छूटा रहत है, टूट फूट रहत है, वका दुकानिया वाले अलगे धरे रहत है, वका सहते दामे बेचत है। हाँ, हाँ, मलकिन धरे त रहत है, लेकिन मलकिन वहमा संक्रमण होइ जात है, सड़न रहत है ना, त उका खाए खतरा रहत है। अरे तुमका उ छिन्नी माई पकड़ के लइके जाए, इहे तो हम चाहत है कि जिज्जी के संक्रमण फैल जाए, जल्दी ट्याय होइ जाए। अरे तू सरहवा घुलहवा जवन टुटका फुटका फल रहे, उहे लाए आया छाँट बीन के, कम पैसा लागे और अपन कामो होइ जाए। समझत है कि नाय? अरे तू लइके आवा, हम ओका धोई धाई लेबै, धोई धाई तिनची फ्रेश कई लेबै, और छील छाल के काट कूट के निकाल दियब, निकवा निकवा जवन रहे उहे लइके बैठब थरियावा मा, चार मनई के देखावे की ताई। घुसा कुछ दिमागवा मा कि नाय? उछिन्नी गाड़ू। हाँ, हाँ, मलकिन घुसा बा, काहे हरदम डांटा करत ही? वैसे तोहार सहुरवा बा दहिजरू नाती। चला ठीक बा मलकिन, अब तू बताए दिउ, हम समझ गए। बाजारी में जाब और दुकान में जवन सबसे सहता फल हुए है और जवन सरा घुला टूट फूट जवन रहत है, वह खरीद के लेके आवे। हाँ, अब जल्दी जा, जा फट से लेके आवा। काहे से गाँव के मेहरारू सबका जनाए ही सबौतिन भई हैं, सबके सामने हमका देखावा करे के बाटे। अरे उनका मोटको के सेवा थोड़ा हमें करे के बा, खाली सेवा के देखावा करे के बा। हाँ, तौने कुल प्रॉपर्टिया उनका हमें मिली जाए। वैसे भी ये मोटका हमका कम जारे हैं, कम ना जारे हैं, बहुत जारे हैं। ये बतिया हम बड़कउआ से एक दाईं कही चुकी रहे कि बड़कऊ हो, अपने जीते जी अपन हिस्सा हमरे सबके नाव कई दिया, तौने तोहरे ना रहे पर जिज्जी के सेवा पाती हमहिन करी। लेकिन बड़कउआ फूके लायक रहे, हमरे नाव ना किहिन, आखिर में ट्याय होई गए, चला गए धुरिया धाम। अब बची ये मोटका, त जवन कमवा इनका मनसेधुआ नाई किहिस, उ कमवा इनसे त हम कराए के छोड़ब। कहत हिन बहिनी कि सब दिन त बीत ही जात है, बचपना बीत ही जात है माई दादा के सेवा मा, जवानी बीत जात है अपने बले बूते। सबसे कठिन समैया त बुढ़ापा हुए। अब बुढ़ापा आए बा इनका, अब त हमें चांस मिला बा। अब यही बुढ़ापे में हम कसर निकारब आपन। बीमारी हइये है जीजी, मरत हइये है, खटिया लागिन है। बस बहिनी मौका आए बा, यही मौका पे चौका मार लिया, बढ़िया सेवा पाती ऐसे टेम्पररी कई के और खेत बारी कुल लिखाई लेबे। हमले ज्यादा होशियार के बा दुनिया में? अरे फलाने, तुमका भगवती माई धई के लइके जाए, अबहीं तू बैठे है, जाते काहे ना बजरिया? तब बहिनी बैलवन की ना खोदे परत पैना लइके, तब ये सुनत है। हैं, ये तो ना इनका हुरियाए रही बहिनी, तब तो ये और ना कुछ करें। जाई भैया, जवन जवन कहे हैं तवन लाए आई जल्दी से। वैसे भी अब तो सुख के दिन आवाइन वाला बाटे। भौजी हमार लिख देई है हिस्सा हंसिया कुल, दोनों परानी राज करब। आ हा हा हा, मौजे मौज है। ए उछिन्नी गाड़ू, ए नाही तो कौनो काम में केरजिन नाई रहत इनके। अच्छा बहिनी, अब हमहू चली, गांव भर के मेहरारून का जनाए है, सबौतिन होई है जिज्जी के देखे। चली तिनची झूठे मानी रुआई गाय के अपन पोजीशन बनाई। हम ही लेबै ना हो जिज्जी, हम ही लेबै ना, हम ही लेबै ना हो जिज्जी, हम ही लेबै ना। तोहरे हिस्सा कई जमीनिया जिज्जी, हम ही लेबै ना। हो तोहरे हिस्सा कई जमीनिया जिज्जी, हम ही लेबै ना। जेतना हम तोहर करत बाटी सेवा, अरे जेतना हम तोहर करत बाटी सेवा, अरे बदिया मा हम ही तो खाबै कुली मेवा, अरे बदिया मा हम ही तो खाबै कुली मेवा। हे बहिनी, जानती है, 5 बीघा खेतवा थइये बाटे, घरा दुआरवा थइये बाटे, उ तो मिलबै करे। और हमार जीजी गहनवा पूरा हरे धरे हैं। ते बहिनी लागी रहब झूठे के जीजी के सेवा में, और जीजी गहनवा हड़प लेबै। हाँ, छोरब ना बहिनी, जीजी अपने मनहिन हमका दइ दइहैं। हम ही लेबै ना हो जीजी, हम ही लेबै ना। तोहरा सोने कई गहनवा कुली, हम ही लेबै ना। हम ही लेबै ना हो जीजी, हम ही लेबै ना। तोहरा सोने कई गहनवा जीजी, हम ही लेबै ना। हो तोहरे हिस्सा कई जमीनिया जीजी, हम ही लेबै ना। देखत हऊ बहिनी, 5 बीघा हम जोन्हरी बैठुआए हई, जवन तड़ाका जोन्हरी भय बा कि एकदम देख के दिल खुश होइ जात। ई बहिनी हमरे जिज्जिन के हिस्सवा हुए, अधिया लेहे हई। जिज्जी अकेल हई, बोझ बोझ पौबे नाय करतिन, त हमहिन अगुआए के अपने मनसेधू से कह के अधिया लइ लिहन है, नहीं त हमार देवरवा जान बा उछिन्नी गाड़ा, उन्हन अगर लइ लेते त फिर हम तो बहिनी घाटा में चली जाइत। जैसे बहिनी दिमाग लगाए के खेतवा अधिया लेहे हई, वैसे देखी अब आपन निजी करवाए लियब। कहत हिन बहिनी कि भगवान एक चांस सबका दियथिन। हाँ, सबके जिंदगी में एक दाईं अवसर मिलत है। लागत बा बहिनी हमें अवसर मिल गवा, हमार चांस लौटाए देहे हैं भगवान। सोचा बहिनी, जौने सैती इह कुल हमार आपन होइ जाए निजी, वैसे सैती हमरे केतनी खुशी हुए। अरे बहिनी, हमरे खुशी के तो ठिकाना ही ना रहे। ले रहत रहा बहिनी, जेतना खेते में होत रहा, ओकर आधा जिज्जी के देख पड़त रहा। अब बहिनी हमार आपन होइ जाए निजी, तब बहिनी कवन टेंशन रहे, कुल हमारा ही रहे। अरे हे मलकिन हे। चमेलिया के माई। का भाई, आई गया बजरिया से? हाँ, आई गए चमेली के माई, आई गया। का दतवा निपोरे हया? फला लाया कि नाहीं लाया? अरे लाए है मलकिन, फला वाला लाए है। और मलकिन जवन जवन जैसे जैसे तू कहे रहू ना वैसे वैसे एकदम लइके आई। वह जवन सब टुटहका उटहका सरहका घुलहका कुल रहा फला, वह बटुआ लाए है 20 रुपया किलो। अरे वाह, हमार चमेलिया के बप्पा बहुत होशियार होइ गए। भले किहा उहै लाया, कम से कम पैसा तो बचि गए। का कहिए मोटका नीक नीक फल फ्रूट खाए के, वैसे उनका ठीक होए ताई थोड़ा हम फल फ्रूट खवावत है, खाली देखावे ताई खवावत है। हाँ, देखावे ताई गाँव देश के मनइन का। ज्यादा फल फ्रूट खाए दे मोटकी और मोटाई जाए, तंदुरुस्त होइ जाए, ठीक आई जाए, तब तो हमरे कुल सपना पानी फिर जाए। हाँ बहिनी, जल्दी मोटकी मरे, जल्दी कुल हिस्सा हंसिया हमरे अंडर में आवे। तो चला मलकिन जल्दी, वह देखा चटकीला वटकीला भौजी आवत यहाँ है, रही हम मिली रही, औ बहिरा काकी पूछती रहीन, हमरे जान सब आवत यहाँ भौजी देखा है। चला जल्दी जल्दी अपन पोजीशन ले लिया। अरे उछिन्नी गाड़ू, फिर पहिले काहे ना बताया? चला जल्दी, कहाँ धरे यहाँ फला? चला दिया हाली हाली काटी धोई वका। आवा आवा, चला बताई मलकिन, चला चला जल्दी जल्दी काटा। अरे बहिनी, आज हम इतना खुश है, इतना खुश है कि तुमसे का बताई। एकदम हमरे खुशी ठिकाना नाई नहीं है, जान ली। तो बहिनी, दिन रात हम भगवान से यह मनावत है कि कितना जल्दी जीजी जाए और कितना जल्दी कुल खेत बारी हमरे नाव हुए। आहा हा हा, कहिया उ दिन आए बहिनी। तिनक तिन ताना, ओ धुन तो बजाना, धिनक धिन नाचूं मैं, गाए दिल झूमे जमाना। तिनक तिन ताना, ओ धुन तो बजाना, धिनक धिन नाचूं मैं, गाए दिल झूमे जमाना। जिन रोवा जिज्जी, जिन रोवा, खाई लिया, ए हमार जिज्जी, खाई लिया, टेंशन ना लिया जिज्जी। जबले हमरा दोनों परानी जिंदा है, तबले तुहे कौनो प्रकार का कष्ट ना होए देबे हमार जिज्जी। हाँ भौजी, खाई लिया। ई तोहार देवर, ई तोहार देवर तोहरी ताई अपन जान दिए के तैयार है भौजी। चाहे हमें अपन किडनी बेचे के पड़ जाए, गुर्दा बेचे के पड़ जाए, अपन पूरी शरीर हम बेच दिए भौजी, लेकिन तोहार सुई दवाई कराउब। तुहका हम कुछ ना होए देब हमार भौजी। जब से तू बीमार है तब से हमार एकदम सोचत सोचत एकदम आधा खून सब जरी गवा। का करबा भैया, आखिर तोहरेन सब जने ले त इनके सहारा बाटे, और के बा इनके? अगर इनके मनसेधू हुअत ना, इनके एक ठो दू ठो लड़िका बच्चा हुअते, तबो कहत कि चला वही सब सेवा पाती करिहें। जब केउ नाई न भैया, त तू ही सब हइये हया जवन हया सब कुछ। राम धे, गजब अचानक जीजी इतना परेशान होइ गई। हाँ बहिनी, सही कहती है, गजब बेचारी को होइ गवा, बहुत नीक मनई रही। गजब, गजब परई का। हम तो बहिनी जानती नाई रहन, उहै बसंतवा के मेहररुआ हमका बताइस त हम जानेन। हमसे कहै लाग त हम कहन, "हाँ, भगतू, यस तो होइन नाई सकता है।" बहिनी जब आयन अपने आँखी देखेन तब हमरे विश्वास परा कि हाँ, ई तो फुराई होइ गवा। गजब बेचारी, गजब होइगा बेचारी का। ए बहिरा काकी, जैसे तोहार नाव बाटे, वैसे तू फुरे है। अरे अबहीं जिज्जी जिंदा है, मरी नाई गई है। गजब होइगा, गजब होइगा। लागत बा जैसे जिज्जी सिधाई गई, गजब होइगा करत। अरे जिज्जी स्वस्थ ही हैं, बस कुछ भा बाटे, कौनो दिक्कत परेशानी बा, सुई दवाई होए ठिकाई जाई है। अबहीं उनका कितनी उमर ये बाटे, आधी उमर के नाई भए हैं। अबहीं मरे के समय आए बाटे। अब दिक्कत परेशानी तो सबका होई जात है, होइगा होए कुछ, दवाई पाती होए ठिकाई जाई है। तू सब जनी जवन मेर हहरत हियो कि जे मरइया ना रहे मरी जाए, ए नाही ता। अरे केउ बीमार रहे, परेशान रहे, मरीज रहे केउ, तो ओका ढांढस बंधावे के चाही, हौसला दिए के चाही कि बहिनी ज्यादा कुछ ना भवा, ठिकाए जाबू जल्दी। आ तू सब जनी हाय राम हाय माई गजब होइगा, और मनई वही मरी जाए। अच्छा चुप रहो चटकीलिया, चुप रहो, कुछ हाल चाल लिए दे हमका। त कहो ललका बहिनी, कैसे परेशान भई तहार जेठान? अब का बताई अम्मा, बतावती रहिन कि कलिहा रतिया से परेशानी भई है, मुला हमरे सबका एक्को दाई फोनवा के होती न मोरे अम्मा, त हम आधी रतिया आए के फाटी परी होइत, अपने जीजी के लइके गए होइत, कहूँ देखाए होइत कौनो डॉक्टर का, लेकिन हमार जीजी एक्को दाई हमका सूचना नाई दिहिन। त कैसे तोहरे सबका पता चली बहिनी कि परेशानी है? अब का बताई भौजी, जैसे उड़त पुड़त सुन लिहन अगल बगल मा, तब वही लागे हमरे सब जैसे सुनेन अम्मा काकी, यह जान लिया, सारा काम धंधा छोड़ के, सब कुछ छोड़ के दौड़ता आयन अपने भौजी के लगे। पूछा, पूछा ये हई आयन है कि ना आयन? हाँ भैया, आए हुआ बा। अब तू ही सब जने हइये है, तब अउबा हइये। अरे त अम्मा, तुरंत आयन, तुरंत अपने जीजी के देखेन, एकदम हमार त एकदम का कही अम्मा, खाली एक ठो कही नाई पावत है, यह जान लिया खूने के आंसू रोएन हम अपने जीजी के देख के। जितना हमार जीजी परेशान है, जितना इनका तकलीफ बा, वसे ज्यादा तकलीफ हमका बा अम्मा। हम का कही तोहरे सबसे? हे बहिनी, तोहार जेठान हुए, जेठान बड़ी बहिन समान हुआ थिन। आखिर चाहे जैसे हुए, तकलीफिया तो होबे करे बहिनी, समझत हई, समझत हई। हाँ अम्मा, काव कही, हमार भौजी हमरे घर के रोशनी रही, हमरे घर के लक्ष्मी रही, यह जान लिया। इनके रहे से घर मा घर का सिंगार रही, यह जान लिया। इनके रहे से घर मा रौनक ही रही। जौने दिन हमार भौजी चली जाई, वही दिन हमरे सबके जिंदगी में अनिहार होइ जाए काकी, अनिहार। अरे भैया, अबहीं उनका उमर नाहीं भवा मरे वाली, इतना जिन रोवा गावा, बढ़िया से इलाज करावा, बढ़िया सेवा पाती करा, ठिकाए जइहें जाने। अरे चटकीला भौजी, तू का सोचत है, हमरे सब दवाई पाती में चूकत है? शहर का नंबर 1 डॉक्टर, जौन सबसे महंगा डॉक्टर है, उनका बुलाए के लाए रहन, चेक करायन, तीन चार जांच करायन अपने भौजी के, कुल बढ़िया से कुल इंक्वायरी करवाए के, पूरी शरीर के जांच कराए के, तब इनकी ताई दवाई लिहन, दवाई खवावत है। दुई खुराक खाए हैं, अबहीं तीसरकी खुराक खवावे के बा। जानी चटकीला जीजी, दवाई करावे से पीछे ना हटब, जतनी रुपया खर्चा हुए, होई जाए। खियात बेच के सुई दवाई कराउब अपने जीजी के, चाहे हमार छगड़ी बिक जाए, चाहे हमार भैंस बिक जाए, चाहे हमार मुर्गी बिक जाए, हम अपने जीजी के सुई दवाई करावे में चूकब ना बहिनी। हमार जीजी ठीक होई जाए बस, हमका कुछ नाहीं चाही, बस हमार जीजी ठीक होई जाए बस। हाँ? मुँह खोला जीजी, लिया, फला खा। फ्रूट मंगाए है जीजी, तोहरी ताई फ्रूट। सेव, संतरा, अंगूर, केला, कुल मंगाए है, खाई लिया। खाई लिया ए हमार जीजी, तिनची फल फ्रूट खाबू, त देहिया में ताकत आए, और जल्दी ठिकाबू। राम जाने चटकीला भौजी, पैसा नाहीं रहा, लेकिन हम गएन कर्जा लइके आएन पैसा 5000। हम कहन अपने भौजी के दवाई सुई में और खवाई पियाई में कौनो कमी ना रहे दियब। तुरंत गएन 5000 उधार लइके आए, जाके अपने भौजी के ताई 500 के फल खरीद के लइके आए है, यह जान लिया। हमार भौजी खाए, खाए लिए, स्वस्थ हुए, हमें पैसा के टेंशन नाहीं ना, बिल्कुल हमें पैसा के टेंशन नाहीं ना। खा लिया जीजी, खा लिया, एक केरवा खा लिया जीजी। बड़ी बढ़िया मनई रही बेचारी, केहू से कभौ झगड़ा नाहीं करती रही। हाँ? ना कभौ केहू से मुँह फुलाए के रहती रही। चलत रह चलंता मनइन का बलकारती रही बेचारी। हरदम हंसतीन रहती रही, हरदम गौतीन बजौते रहती रही। केहू से कभौ मुँह फुलौती नाहीं रही। भल मनई रही, बहुत भल मनई रही बेचारी। गजब होइगा। का जानी कहाँ कमर राम लाग गए। ये दू जनी अपनी आदत से बाज नाहीं है बहिनी। जे जियैया रहे वो न जिए इनके सबका बात कहीं सुन के। खाई लिया ए हमार जीजी, फ्रूटवा खाई लिया। बताई बहिनी, जब से सुने है कि हमरे जीजी की तबीयत बहुत खराब बाटे, तब से यह जान लिया हमरे खाना नाहीं धंसत बा। सबेरे से खाना बनाई के धरे ही बहिनी, जो कहा खाए के मन के है हुए। हमरे कलुआ बप्पा नाहीं आवत है, काम एक सिलसिला में बहिनी 2 दिन से शहर गवा है, पता नाहीं काम पूरा भवा कि नाहीं पूरा भवा। फोन कई दे रहन बहिनी, कहत रहे आवत है, इतने देर होइगा कब से लखत है, अबहीं पहुँचबे नाहीं किहिन। भगवान से मनावत है बहिनी, जल्दी आ जाते हमरे कलुआ बप्पा, और जल्दी हम अपने जीजी के जाके देखी। अरे कल्लू के माई, काव भवा, काहे दुअरवा आए खड़ी है? अरे कल्लू बप्पा, आई गया? हाँ मलकिन, आए तो गयन। और तू इतना दुखी काहे है? का बात बा? कोनो दिक्कत परेशानी बा का? ए कल्लू बप्पा, का बताई, बहुत दुख कई बात बा। हे मलकिन, का भवा? सुनत है, कलिहा से जीजी की तबीयत बहुत खराब बाटे, बहुत परेशान है। जल्दी चला, चली देखी कहूँ बढ़िया डॉक्टर के देखाई के सुई दवाई कराई दिया जाए। हाँ मलकिन, सही कहत हऊ। इन्हन बीचे हम काम के सिलसिला में हरदम बहिरन रही थी, नाहीं तो वस रहत रहत रोज हम एक दाईं भौजी के लगे जात रहन हैं। का करी कल्लू बप्पा, जब से तू चला गया वहरी, अब अकेले हमहू की तो घर के टहली में भिरान रही थी, बनावे धोए से छुट्टी पाई तो गोरू बछरी में बहरी आई, भिराई जाई थी। अब गोरू बछरी छुट्टी पाओ तो खेते चली जाब, फिर आई थी फिर संझा हो जात है, फिर चूल्हा चौका में भिराई जाई थी, लड़कन बच्चन में हमहू ना फुर्सत पाएन 2-3 दिन, 2-3 दिन से हमहू ना गएन जीजी के लगा। लेकिन तुमसे तो हम कहे रहन कि भौजी के हाल चाल लियत रहा करा करा बीचे बीचे में, अब ना जाए पावत फोने कई दिया करा, फोनन में हाल चाल मिल जाए। का करी कल्लू बप्पा, जैसे तू गए तैसे मोबाइल में बैलेंस खत्म होई गा। अब वही मारा हम कहन अब आवत वही लगे भरावा तब करी। वो तो जब सुनेन कि ज्यादा परेशान हईन तब गएन एक झोरा गेहूं बेच के तब जाके रिचार्ज करायन। ठीक बा मलकिन, जब इतना दिक्कत के बात बा तब घर में ना हलब, चला पहले भौजी के देख के आई, जैसे हुए उनके सुई दवाई कराई दी, तब वही लगे आई खाना पीना खाबे। हाँ जी, चला चला भाई, हमहू ना कुछ खाए पिए है। बतावा भला, भैया छोड़ के चला गए रहे तो सहारा रहत रहा, अपन एक दूसरे के देखभाल कई लियत रहे। अब अकेल हईन भौजी, कितनी परेशानी होए उनका। ठीक कहत हा, अपने सबके भगवान एक ठो दू ठो लड़का बच्चा दे दे हैं, उन्हों भगवान का ठो लड़का दे दे होते ना, बिटिया दे दे होते, चाहे कानी रहते, कम से कम सहारा तो रहते, अपन हिस्सा हंसिया लियते और सेवा पाती तो करते। तो बतिया ठीक है कहत हऊ मलकिन, लेकिन जब ना दीन भगवान तो का करबू? कोनो बात ही नाहीं ना, जब भगवान नाहीं दे हैं तो अपने सब तो है ही, अपने सब करे जाए सेवा पाती। उनका मालकिन बड़ी भौजाई हुए, महतारी समान हईन, उनके सेवा पाती करा जाए, दर दवाई करावा जाए तो बहुत पुण्य मिली। हाँ जी, सही कहत हा। अब बतला जिन, जल्दी जल्दी चला, पता नाहीं कवन कैसा हालत बा उनके। ए जीजी, संतरा खाई लिया। ए जीजी, खा, मुँह खोला जीजी, खा। कुछ फल फ्रूट खाबू जीजी, तो देहिया में ताकत आए, जल्दी ठीक आबू जीजी। लिया खा, ए हमार जीजी, लिया खा। खा लिया, हाली हाली संतरवा खाई लिया, तब केरवा खवाई। हाँ, खा लिया, संतरवा खाई लिया, केरवा खाई लिया। खा जीजी, खा, खा, टेंशन ना लिया। हमरे सब हई जीजी, हमरे सब के रहते तू बिल्कुल टेंशन ना लिया। हमरे सब तहार सब परेशानी दूर कइ दियब। ते हे उठिनी गाड़ी, तू कहा ये माई पकड़ाई। का हो भा मालकिनिया? थई उहे सरहा का केरवा काहे ना निकोल निकोल दिए ते? जल्दी जल्दी खवाई जीजी का। अटैक पकड़ते बाटे, अब केरवा खवाई दी, संतरवा खवाई दी, ठंडा पाए का और गटैया जाम होइ जाए, जल्दी निपटी जाए मटकी। अरे तुहे बतावे के चाही ना मालकिन। बताई तबे तोहरे अकिल होए उछिन्नी गाड़ू, अपने दिमाग से ना काम कर पावत्या। छीला हाली हाली छीला, लाई लाई दिया हम काम खवाई। हम मनावत है केतनी जल्दी मटकी पार हुए, दुइ पैसा जवनी खर्चा हुए बा इहो बची जाए, लेकिन तू ना दिमाग लगाए पावत्या उछिन्नी गाड़ू। हाँ ठीक बा मालकिनिया, जा जा तै खवाओ, हम छोल छोल दिया थई, जा। और या जीजी, अबहीं एक फाँकी डारे रहन मुँह में, इहो ना अबहीं ले खायो। खा जीजी, टेंशन ना लिया, हमरे सब हई जीजी, तुमका देखे ताई, बिल्कुल तू टेंशन ना लिहो। ना तोहरे आगे पीछे केउ बा, त हमरे दुई परानी हई। हाँ। अरे बहिनी, अब ना खाए के मन कहत बाटे, ले जा रह लिया, तोहरे सब खाई लिहा। अरे या जीजी, हमरे सब त खाबे करबे, तुहे जरूरी बा पहले तू खा। हाँ, खाए रहा जीजी, खाए रहा। खा, खा, वही ढेर संतरा मंगाए है जीजी, केरा ढेर के मंगाए है, तू जितना मन कहा तू उतना खा। ले बापा लावा, केरवा दिया छिए, छोल, छोल। अरे मोरी मैया हो मैया रे मोरे बापा, देखा था कलुआ बापा, एतना डैमेज फल फ्रूट खवावत है इनके सब, जीजी का। अरे हे जीजी हे, ई का करती है? तनी तुम्हें देखात नाई ना, फरियात नाई ना का? दिनौधी पकड़े बा का तोहरे? देखत ना है, फल फ्रूट खवावत है अपने जीजी का। अरे तो ई सब का, ये सब फल फ्रूट खवाई जात है? एक तो वैसे उनका तबीयत खराब भाई, ठंडा ठंडा केरा खवाबू, संतरा खवाबू और परेशान होइ जाई हैं। आइ गया बहिन दोनों परानी, हाँ? मने कालिन से हमार बड़की भौजी परेशान हैं, कालिन से दोनों परानी दिन रात सेवा में लाग है, उनका सुई दवाई करावत है, उनका फल फ्रूट खवावत है। अबहीं का है बड़का कहानी गढ़ है। तो भैया, एतना खराब फल फ्रूट खवाबा तब तो और बीमार होइ जाई हैं। फले फ्रूट खवावे के रहा, तिनती ठीक ठाक लाए होते। अरे जौन समझे में आवा तौन हम लइके आए है। आ के कहा थी खराब बाटे? दुनिया इहे खाती बाटे, खाए के अमर हुआ थी बा, तुम्हें खराब देखात बा। देखा, काल जीजी मरती रही, तब मौके पे हमरे सब पहुँचन, दर दवाई हमरे सब कराएन, डॉक्टर हमरे सब बनाएन। अब आज चिकने माई है, तू सब नीक बने। अरे तो दीदी, कौने डॉक्टर से इलाजवा करावती है? देखाई कौनो बढ़िया डॉक्टर का? हम नहीं का तोरे भरोसा बैठी है? बढ़िया अच्छे डॉक्टर का बुलाए के दवाई ली है, नहीं चेक कराई के। ए दीदी, हम जाने तू कौने बड़े डॉक्टर का बुलाए रहे हो, वहीं चौराहा पर के बंगाली डॉक्टर का बुलाए रहे हो। चटकीला जीजी हमसे बतावत रही नहीं। बंगाली डॉक्टर कितना जानकार है। अरे वैसे छोट मोट बीमारी के इलाज कर दिया थे, बुखार सोखार, सर्दी जुकाम के। अब कोनो बहुत बड़ा डॉक्टर थोड़ा है, बड़का साइंटिस्ट थोड़ा है कि इतनी भारी बीमारी ठीक कर दे। तू पापा, एक काम करा, जीजी के लेके चला, चला बढ़िया डॉक्टर का कहूँ देखाई बड़े अस्पताल में, उनका जांच वांच कराई, देखा का भवा बा। मालकिन ठीक कहत है, ई झोला छाप डॉक्टर के देखाई कौनो फायदा नाहीं ना, कौनो बढ़िया डॉक्टर के देखाई, अच्छे से जांच वांच कराई कुल, तब पता चले का भवा बा। कौन बढ़िया डॉक्टर का देखाऊ? इतना बढ़िया डॉक्टर का हमरे सब देखाए है, और चार पांच खुराक दवाई ले रहे हम, दवाई खवावत है, आराम होत बा। दिन भर कहाँ रहती रही काले? जब डॉक्टर का बुलाएन, दवाई खवाएन, तब वही लागे जाके सोए नहीं रात भर। बस फिर दोनों परानी जुटा है। चाह, नाश्ता, खाना, पीना, कुल फल फ्रूट कुल खवावत है दवाई पे पाती। अबहीं तोहरे दोनों जने एक बड़का उ बना है। रही है हमार जीजी, हमार जीजी यहीं रही, हमरे सब इलाज कर लिया भाई। ये आप बात ना समझत हईन। अबे कौनो दूसर बड़ी बीमारी हुए, अब यही घर में लेके बैठी रहबू, फिर ज्यादा परेशानी हो जाए तो। परेशानी हो जाए, कुछ ना होए, कुछ होए ना, हम कहूँ जाए ना दियो अपने जीजी का। अपने जीजी का हम सेवा करब, हम सुई दवाई करब। पहली बात तो ई जौन सरा सरा केरा, सरा सरा संतरा खवावती है कब का, सरा सरा फल खवाई के हमरे जीजी के मार डरउबे है का? उठा, उठा, कौनो बढ़िया डॉक्टर के ले चली देखाई और आपका इलाज कराई। आवा जी, कल्लू बापा, आवा पकड़ा, ले चला जीजी का। चला उठा भौजी। अरे भैया रे, हाय दिया। अब हमार जाए वाली समय आई गए बा, अब हम ना जीबे। अब का करे लेके जाबा, पैसा खर्चा करे। कैसन बात करत हऊ भाभी? बचपने में इतना हमरे सबका सेवा करे हऊ, महतारी खान हमरे सबका जियाए खवाए हऊ, अब आज तोहर सेवा करे में हमरे सबका भार होई जाए। आप चिंता ना करे जीजी, बड़ी जेठान हुए आप हमरे सबके, महतारी सास के बराबर हैं। अब आपके सेवा करब, आपके सुई दवाई कराउब, हमरे सबके फर्ज हुए। का कहत हऊ कि हमार जाए वाली समय होई गए बा? ऐसे जाए वाली समय आवत है? भाई तोहर कितनी उमरिया बा? आधी उमर ना बीती बा। अबहीं तो तुहें दुनिया देखे के बा। चला कौनो बढ़िया डॉक्टर के देखाई के आपका इलाज कराई, अब ठीक होइ जाबू आप। भौजी, इतना जल्दी हिम्मत ना हारे के चाही, तोहें कुछ ना भा बा। जौन कुछ भा होए, अबे डॉक्टर से जांच कराई के हम पता कराई लिया और तोहार इलाज कराउब। इलाज में चाहे जौन खर्चा आए भौजी, हमें सब पीछे ना हटब। ठीक बा भैया, नाहीं मानत हा फिर लई चला। पकड़ा कल्लू बप्पा, उठा लिया गोदिया में, लई चल के गाड़ी में बैठावा। भौजी, तोहरे म बसे मोर परनवा हो, माई के समान बाटू हो। जीजी, तोहरे म बसे मोर परनवा हो, माई के समान बाटू हो। तोह पे न्यौछावर मोर उमरिया हो, माई के समान बाटू हो। तोहरे पै न्यौछावर मोर उमरिया हो, माई के समान बाटू हो। तू तो बाटू घर के मोर रतनवा हो, तू तो बाटू घर के मोर रतनवा हो, परनवा हमार बाटू भौजी। तू तो बाटू घरवा के खजनवा हो, परनवा हमार बाटू जीजी। चला जी, ले चला जल्दी हमरे जीजी का शहर के सबसे बड़े अस्पताल में देखावा। हाँ, जितना सुई दवाई होइ सके सब करावा। रुपया पैसा की चिंता ना करा, हम अपन गहना गुरिया बेच के अपने जीजी की दवाई करब। अपने भौजी के इलाज करावे मलकिन, कौनो कसर ना बाकी लगाउब। बस हमार भौजी ठीक होइ जाए, हंसे बोले लागे पहिले खान, और हमका कुछ नाहीं चाही। ए मोरी माई हो माई, ई का होइगा? एन्हन तो हमरे सपनवा पानी फेर। हम तो सोचन नाहीं रहन कि एन्हन आई जइहैं। छिन्नी गाड़ू, तुमका हैया माई लूट के लइके जाए। मुँह बाए खड़ा का होया? कुछ करबा? का तुम माल पानी हाथे से? अरे, जवन जवन कहियो मलकिन, तवन तवन किहन, अब काव करी? ए उछिन्नी गाड़ू, चला, चला पाछे पाछे अपनो सब चली, चली देखी कौने अस्पताल में भर्ती करावत हईं, कैसे इलाज करावत हईं, पाछे पाछे अपनो सब लाग रही। ए बड़की जीजी कुल लीप पोत के ओनही सबका दई दइहैं, कुल लिख दइहैं हिस्सा हसिया, तब ऐसे नून चाट के रहि जाबा। हाँ, हाँ, मलकिन, ये सही कहत है। चल, चल, जल्दी चल। चलत है उछिन्नी गाड़ू, जल्दी जल्दी आवा। माल पानी हाथे जाए के नाय चाही, हिस्सा हसिया जाए के नाय चाही, बस।